है जब से लड़कियां साइकिल चलाने लगी, है तब से आगे का डंडा खत्म होई गया। हाँ, हाँ, गाइ लो भौजी, गाइ लो, गाइ लो, अब अइसन मौका नाहीं मिली। का हो बहिनी गुड़िया, का तोहरे चोट लाग गा हो? हमरे एतना गावे से तुहा कौन तकलीफ होई गा दादा? मने तकलीफिया ना हो भौजी, और कोनो गाना नाहीं है, जौन लौंडन का गावे चाही तौन तू मेहरारू होई के हम गाइ देत हू। अरे गाँव गढ़ी भौजाई हो त करी नाहीं, मतलब है कि चाहे जौन कहि दियो। वैसे कान कौन कांटा गड़ाए दीस पहिया मा, हवैया नाहीं है। ए, कौनो लौंडा लफाड़ी राही मा कांटा वांटा बिछाए होइहैं, दंदना कोई चढ़ाए दियो, दगी गए वही टायरवा और का। कटवा बम बम हुआ का, कि जौन दगी जाए टायरवा। कहो बड़की भौजी, तोहार ढेरै दिमाग चलत है, मने लड़के कांटा गड़ाए दिहे और बिछाए दिहे राही। एक तो अंट संट गाना गाए, वो दिमाग खराब किया, मने आगे का डंडा कहाँ खत्म होइ गवा? हमरे से देख लो, साइकिल में आगे डंडी है, लेडीज साइकिल थोड़ा ना हुआ। ए हाँ, तोहरे में डंडवा है हो? हाँ, तब हम ही मारा ऐसा लियर हन कि हमरे घर भर चलावन। और लेडीजन वाला ना लिया ना कि जौन अगवा डंडवा खत्म होई। अब बहिनी रिसियाव कहाव ना, गावे नाते ई गाना हुआ चला रहा पहले में। जब वह लेडीज साइकिलिया चली रही, तो ये गाना निकरा रहा है। जब अगवा डंडवा खत्म होइ गया रहा, तब कुल बनाए रही। वही, हम वह जमाना खोबे नहीं करी तो का जानी का चलत रहा। 80-90 दशक में। तो मने 80-90 पैदाइश हुआ हमार? तू बौरानी हो भौजी। अरे नाहीं, मने 80-90 पैदाइश नाहीं तहार हुआ, लेकिन तब गनवा चला रही, बताई था। एक तो सबेरे सबेरे हमार पतोह हमार जिउ जारे ही, वही लाट तहार रंगचवे है कि पतोहिया तहार जिउ जारे रहा है। अपने गिरेबान में झाँक के नाहीं देखतू, पतोहियन के कमी निकाल देलू। कवन पतोहिया जियरा जारे ही, कई ठो तो ही। अरे हमार रंगचवा वही लायक है कि वही लायक उतनी ही आया सब। अरे वह बड़कुआ बहू नाहीं, मझलकी नहीं सझलकी जौन ही। ऐसे ही पहिले तहार बड़कुआ बहू बहुत नीक रही, तो जब तहार मझलकी आए तो तू कहो कि हमार मझलकी बहुत नीक ही, तो जब सझलकी आए तो कहो सझलकी बहुत नीक ही। ओहरिया जौन बड़वरकी नाहीं उन्हन बेकार होत गई, और जौन बदिया में आवत गई वो नीक होत गई। ऐसे बाद में कब्बो कहबू हमरे झिनकुआ बहू सबसे नीक ही, अंत में कुल के कुल बेकारे रही। अरे तो एक ठो जब नई आवत बे तो जौन पिछवा आ रहत वो बगड़ी जाती तो का करी? मने अब बताओ, गोबर कंडा लकड़ी सब कुछ हमरे ऊपर जिम्मा है हो। इतनी कड़क कुल्ली, इतनी कड़क कुल्ली कि काव कही। सोझे मुँहे तो वो बोलबई नाहीं करत सझलकी। तो ये कब तक तू ऐसे बैठी रहबू दादा? लइ जाओ घेर्रा रख बनवाओ। अरे पहिले हेरब कहाँ छेद है, तब निशान लगाए तब लइ जा। हाँ, वही घेर्रा लइ जाती कुल चक्का कइ दिया था। हे भाई भौजी तू आपन देखो, हमार ना देखो। दादा बड़ी बच्चातिन है, जहाँ जाइए का करिए। हाँ, जब कहूँ मिलिहैं तब पतोहन का बुराई शुरू कर दिहैं। पतोहिए तो सबके लिए बेकार होती, ससुइये नीक रहत ही। देखो, अढ़वाई गई कि दुआरा मुहारा बहार लिहो। का हम बहारी, चिक्कन मुक्कन दुआरा रहे तो बहारबो करे। जब खुदे उसियार है, अपना सास मुँह नाहीं सोचती कि दुआरा वारा चिक्कन राखी, घास नोच नोच दी। का हो सझिलकी भौजी, का करत ही? आहो बहिनी गुड़िया बैठो। यह दुआरा मुहारा बहिनी चिक्कन करत रहन, बूढ़ा आर्डर दे गई। मने खुदे कहूँ चुमड़ा है, कहूँ कुछ, एकदम बरोबर चिक्कन दुआरा नाई है। अब का हम बाहर बाहर जीबी से चाट के चिक्कन करी? हाँ, खोदल खादल है, मेरे के दुआरा के चिक्कन कर पाई? अरे आओ हे सझिलकी भौजी, आओ बैठो, तू बात बताई। कवन बात बहिनी गुड़िया? कहूँ तार बियाहवा हो तो नाहीं तो होइ गेला है, फोटो वोटो देखा अपने दुल्हा। तू गजब का मजाक करैलू सही, वो कुल बात नाहीं है। अरे तोहरे बूढ़ा हमसे मिली रही, हमार साइकिलिया पंचर होइ गया रहा, तो हम वही का टायरवा बैठ के चेक करत रहन। अब वहर से आवत रही और हमसे मिली, झौआ भर तहार बुराई की, लेकिन देखे चाची कहे वहे ना जायो। हे बहिनी, तू एक दाईं हमें भाभी कहत ही, भौजी कहत ही, एक दाईं चाची कहत ही, तहार तो कुछ पते नहीं समझ में आवत है। अरे हम भुला गए, तहार बूढ़ा हमार भौजी लागे, और तू भौजी का पतोह भयू, तो मनो हम जोड़ ही नाहीं पाए थे रिश्तवा। कानी काहे बहुत जनी होत ही रिश्ता जोड़े में बड़ी आगे होत ही, हम बाज ही जाइत है। अरे हमार सासू तहार भौजी लागे, तो तू हमार बुआ लागो, तहार पद ऊंच है। हमरे मर्दू तुहे का कहन? बुआ। हाँ तब, लेकिन तो हम अभी ज्यादा उम्र का थोड़ो ना है, कुल मिला के 19 साल का है। ऐसे का पदा ऊंच है? अब हमरे मर्दे के बुआ लागो तो जानो हमरो बुआ भयो, नहीं बा हमार नाव लियो, जैसे लेथियो, हम बुआ हुआ तो ना कहो। ठीक है तब। तो कहो बहिनी गुड़िया, बूढ़ा हमार बुराई की दुनिया भर तुमसे, हाँ? अरे ना वन्हा बड़कू बहू नीक लागी, ना मझिला नीक लागी, तू सझिला हो ना सझिला नीक लागी। वह झिनकू बियाह करिहैं तो झिनकू बहू नीक लगिहैं, केहू ना नीक लगिहैं वन्हा। जब हम जात के गाँव बहिन बिटिया होई तो हम उल्टा सीधा दादा रही हम सुनाई हो कहीं दुनिया भर। जानत हियो, हम जुरते मुँहे झार दिहन, हम कहेन कि तोरे में कमी है, अपने में कमी नाहीं निहरती, पतोहियन में कमी सब निहारे लागत है। लेकिन देखो कहो ना कि गुड़िया कहत रही, नाहीं दादा वो जुड़वे ले झपला झपला हम मरिहैं, 10 कुंतल का लटकाए रहनी, ना हम तहार नाव नाहीं लेब। अच्छा और का हम कहत रही? अरे कहत रही कि बताओ हमसे दुनिया भर काम लेथी, हम कंडा वंडा ढोई, तब और का करेंगी सासू लोग? लकड़ी कंडा चउआ चांगर घर दुआर खेती बारी यह कुल तो बाहर काम देख ली। अभी गदरान जवानी लेके, जवाने हई, आजू से अपने बूढ़ी हुआ समझत ही। अभी इतनी तो अजलस तो नाई होई गई। हे बाबू हम जात हई, नाहीं बकौन ओर से तोहरे बूढ़ा आई हैं और तू कहूँ टेट टपाट अपने बूढ़ा से बोल परबू, तो ये कहिए मनो यह गुड़िया भर दीस। वो तो हम तुम्हें बहारत देखेन तब घूम परेन, ना हम तो सीधे अपने घर ही जात रहन। और तोहर साइकिलिया? साइकिलिया हमार भैया या लइके बनवावे। तब जाओ बहिनी जाओ, निकल जाओ, सही बात है, हमरे बूढ़ा टाइम भा है। देखो, आजे ना अपने बूढ़ा टेट टपाट बोले लागो, नाहीं तो हमरे ऊपर शक्का कइ लिहैं। टेढ़ टपाक बोले क होई तो बिहान से बोले उनसे। हाँ, हाँ, ठीक है, अगर हम कंट्रोल कर पाइब अपने आप का तब ना, हम कंट्रोल कर ही नहीं पाइब बिना, हम दुई झोंक अपने सास से लड़े रही नहीं पाइत, हमरो अमल परि गा है। वह तो हम चाहित है सास पतोह लड़ो, हमार भौजाई छोड़ाइ दिहीं इनके लोग टोला मोहल्ला मेहरारू लोग मिलके, हमार घर फूंकी तो इनको फूंकब। बताओ ले, देखो सब है, दुनिया भर हम काम करा करी थे, बूढ़ा हमरे बुराई करती हर हर हमार। और जब सास लोग पतोहन के बुराई करें और पतोह अपने काने सुन ले, तो फिर जान लियो का बीतत है उनके ऊपर। मना कहा तो महाभारत कही। ए पतोहिया, पतोहिया, पतोहिया रे, सझिली, ए सझिलकी, सझिलकी रे, आओ कंडवा उतरवाओ तो, मरि गएन कई खेवा के गले ढुए ढुए उतारी उतारी, अब की वाला आओ उतरवाई दे। देखो, देखो कस नाई देखाई परत ही इतनी गब्बर पतोह। अपने पटकन, अब यहीं बैठ गए। अब चली था कहि दे पतोहिया हमार हथवई तूर दीस और कारण कई कई रोइब। और ना इन्हें बुजुर्ग नैहर तक पहुँचवाए दिहन तो असिल हमार मोटका नाव नाई। हमार मरद और हमार बेटवा मिलके इन्हें खदेरिया घबराए ना, जतने दुलारी भई हमन के लोग के नजर में। आय रे मोरी मैया, पतोहिया हथवा ऐंठ दीस रे दादा। अरे दौड़ो रे हमरे गौवा कुल मनैया। पतोहिया हथवा तूर दीस रे दादा। का भई रे अम्मा, का भय? हथवा का भय? हाँ? अरे कहाँ है हो? अरे अम्मा, हथवा का होइ गए? अरे बाबू, तोहरे मेहररुआ तूर दीस। कहेन आओ कंडवा उतरवाए दे, उतरवाए दे। मारे गुस्सा क हथवा ऐंठ दीस भैया। कहती बूढ़ा टूढ़ा हमसे ना कहा करो कंडवा उतारे के रे दादा। का भय इनके हथवा, चिल्लात ही? तू ही ऐंठ के हमरे महतारी क हाथ, कहा तू चिल्लात ही? काहे अम्मा क हथवा ऐंठ दिहू? यह इतना अम्मा तुहसे कही कि ये पतोहिया कंडवा उतरवाई ले, तो तू हथवा ऐंठ दिहू मारे गुस्सा, कितना तोहरे गुस्सा होइगा है। वो देखो, हम हाथ ऐंठक लगावत ही। देखी तो अम्मा, कहा देख बोले देखो। ये आवा असली तोरे ऐंठ के। अरे दादा रे, अरे मोरी मैया, अरे मोरी बहिनी हो, अरे हमरी माई हो, अरे बहिनी रे, मार डारी जान से रे दादा, और पकड़ के ऐंठ गई रे बाप रे, अब की सही सही तूर दे रे दादा, अरे माई रे माई रे बाप रे, अरे दाई रे, अरे दाई चल प्लास्टर बनवा रे प्लास्टर। लियो, अभी तक झूठे कहत रहे हो ना कि हमरे माई क हथवा तूर दियो, अब सही सही तूर दिहन। जब झूठे उड़ावत ही तो अब सही सही रोवा। हाँ, हो देखो, हम छूबो नहीं किहन हाथे से, कहती तूर दीस, तूर दीस, जौन सास इंजर कलाकारी करन का सही है कहिए। अरे बाबू रे, अरे बाबू, तूर दीस रे, ले चल प्लास्टर लगवाए दे रे। जब नाई तूरे नहीं तो कहू तूरे ही, जब तूर दिहीं तो रोओ। अरे रे मेहर कुल्लिया, अरे मेहरवा, दहिजरू मेहरारू को लूगम लुकाए चला गए रे दादा। अरे मोरे बहिनी, सही सही तूर दीस रे बहिनी। अरे मोरी माई हो, अरे मोरी बहिनी बहुत पिरात है। हाय रे मोरी बहिनी, अरे मार अम्मा रे दादा। अरे का भा हो मोटका भौजी, अरे काहे रोवत गावत हो? हाय रे बहिनी गुड़िया हो, अस्पतालवा तक चली चलती हो बहिनी, पतोहिया हथवा तूरी दीस रे दादा। अरे बपई, इतनी गब्बर पतोह ही बड़की भौजी तहार, कि तहार हथवे पकड़ के ऐंठ के तूर दीस। का करे ऐसन पतोह राखे, खदेर दे चाहे छोड़ छड़वल कर लियो। ऐंठ दीस बहिनी, कहानी। हाँ, काव कहियो, काव कहियो रहा, काहे ऐंठी? तनी बतिया बताओ, तब तो जान पइबा। अरे बहिनी गुड़िया, कंडवा जौन ढोत रहन दिना, कहन, "ए पतोहिया, ए पतोहिया, आ उतरवाई दे रे।" तब तक आए बस पकड़ के हथवा ऐंठ दे। अब हम उन्हें अपने घरे नाहीं रह देब, हम उन्हें नाहीं रखब, अब उन्हें हम छोड़ा के रहब। जब तक उनका मर्द नाहीं छोड़ी है, तब तक तू कैसे छोड़ा सकत ही? पहले ऐसन कुछ करो कि उनका मर्दा उन्हें छोड़े तैयार हुए। और देखी था तोहरे मर्दू जौन निरहू भैया, उन्हों पता एक वर्ष लागा में। उन्हें रही तो चौपट करे हवा कहाँ। अरे दादा, हे बहिनी, चले चला, पता तक हमार पट्टिया बनाई दियो। अरे का पट्टी बनाइबो? कोनो कटा पिटा है, जाओ बैठवाई दियो। उखरी गा है, बैठवाई दियो। वहीं कहूँ हड्डी सड्डी सरक गई, वही बैठा दिए, चम्मच से फिर पकड़ में आ जाए, जाओ। बड़ी हरामी, इहो नहीं काम है। अरे, एकरे गुड़िया काटे लार ना है। हाँ, जाओ चाहे ना जाओ। हे भौजी, वहीं अपने पतोह से गुर्रा, हमसे का गुर्राथू, जाए चाहे ना जाए। का करी हम आपन काम छोड़ के, हमरे वैसा आलू परा है खेते मा, 10 रोज से बिनवाई थे अपने अम्मा बप्पा के साथे, हम तुहाँ सत्यार लागी थे। अरे दादा, कही तो है, जाओ चाहे ना जाओ, हमार देखा है, जाई था मुखवा बैठवा लेवा आपन। बढ़िया है, नीक भतार हाथ उखाड़ दी तहार पतोह। खिड़की के राही, जंगला के राही, हमरे भौजाई के हरदम कान भरत रही, और वो बुजरो वैसे रहबे की, आने कान भरे, आपन घर द्वार छोड़ के चली गई। जब हमार घर बिगाड़ी हो तो तोहरो बिगड़ी, घबराओ ना। अरे कुछ जान पायो हो निरहू भैया, अरे जौन लालटेनवा पतोहिया नाई रही, अरे लालटेनवा पतोहिया हो, अरे उ छोड़ छोड़ौवल होइगा मर्दे, चली गई नैहरे। अरे केकरे मर्दे, लालटेन तो दुई जने अपने गाँव में, कवन लालटेनवा? अरे वो गुड़ियावा के जानत हो, गुड़ियावा का? गुड़ियावा के भौजैया मर्दे। हो अच्छा, हम जानी हो जौन पूर्व बलंगिया लालटेनवा घर हवा का कहत हो। गुड़ियावा का है, गुड़ियावा तो हमरे घर के बगलिया है मर्दे। अब वो सारे गौवा का एक मनई नाव धरावत है, तो वह नौवा गौवा भर धरावे लागत है मर्दे। हाँ, बड़ा कंपटीशन रहा था। अरे हमरे एक जनी है, दिन भर कर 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 पतोह है महाभारत, दिन भर। पहले बड़कुआ बहु नीक रही उनके नजर में, तब जब बड़की के बाद मझिलकी आए, तब मझिलकी के पौते गच्चे होइ गई, तब बड़की दुश्मन लागे लागी। ओकरे बाद जब सझिलकी आए, हैं, तब मझिलकी बेकार होइ गए, बड़की बेकार होइ गए। अब सझिलकी नीक रही, अब सझिलकी से शायद बाझत है। और जब झिनकुआ के बियाहवा करिहैं, तब कुछ दिन झिनकुआ बहु नीक लागी। हाँ, जैसे से एक ठो आवा करती, वैसे पिछलकी कुल खराब हो जाती है उनकी नजर में। ऐसे होता है। अरे हे भैया, चुप रहो, वो भौजी आवत ही। का होई गया दादा, काहे मुँह बनाए ही? हाय रे दादा रे। सझिलकी हमार हाथ पकड़ के ऐंठ दीस ददई। अब इन्हें हम बैठवाए का लौटे ना, उखड़ गया। मने नौटंकी के कला पसारे हो कि सही बात हुआ? अरे का मर्दे, चिरई चूजा लड़कन के खिलौना उहे वाली करे हो, मने भौजी के चेहरवा ना देखत हो, हथवा ऐंठा है। मने बताओ, हथवा ऐंठ दीस पतोहिया। अरे तू का जानो मर्दे, इतनी सोझ नाई। जब दिन भर कर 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 पतोह से लगाए रहबू, ओका दुश्मन जनबू, तब सजा पइबे करबू। अब जमाना बहुत याड़ ब्याड़, अब पतोहन के पीछे जे परी ते चाटा भरे पाई। अरे बपई, हम कुछ नहीं कह रहन दादा रे। कंडवा ढोवत रहन, कहने सजली, सजली, सजली रे, आओ कंडवा उतरवा दे पतोहिया। बस यार, मारे गुस्सा का तो आया ही दे। या हथवा तूर के दूसरे हथवा में तो नाई पकड़ाई दीस? अरे निरहू भैया, अब रहाई दियो, ना बोलो। केतनो गलती भौजी के रहत होई, लेकिन बहुत बड़ा गलती पतोहिया कर डारे ही। मने हथवे तूर दीस। कहाँ टूटा है मर्दे, कहूँ उखर उखर गई होई, तनी भर पिरात होई। इनसे ज्यादा उ बलवान थोरो नहीं। हमरे वसे केहू नाई है। हम ताल पोखरा धइले, हमें जी कौनो फायदा नाई है। अरे हे भैया निरहू, अरे जो तो ताल पोखरा भौजी धइली है ना, तो वीडियो नाई परी। और जानत हो, अकारथ होइ जाई तहार जिंदगी का, जान लिहो। हाँ मर्दवा, सही कहत हो। अरे हे झिनकुआ का अम्मा, हे सुनो ई, चलो, चलो हम चली त कैसे हाथ तूरी। इतनी मनबढ़ पतोह होइ गई कि हमरे मेहरारू का हाथ तूर दे। अरे पतोहिया, कब से बैठा इंतजार करी था, एक कौर खनवा परोस लाओ, खाई ली। बुढ़ऊ टुढ़ऊ तुहाँ खान परा है, यहाँ हमरे अम्मा का पतोह, हमरे अम्मा का हाथ ऐंठ दिए, टूट गया, हमार वैसे नहीं जीव लागत है, जब से सुनन हम आपन कपड़ा लत्ता धई ले आई जात है। अरे पतोहिया, हमें खनवा तो खवाई दे। जाए तो मनई धारट परोस के खाए लो, हाथ गोड़ दई दिया, अभी तक परोसते खात तो रहन रोज। तोहरे अम्मा के पतोह, तोहरे अम्मा का हाथ तूर दिए, या सब होई जाए। हाँ, कोनो नई बात है। अब हमहू तोहार हथवा तूर के तोहरे वो हाथ में पकड़ाई दिया। नहीं, हमें जाए दो, देर ना करो हमार, रोक कर। अरे ये तो पतोहिया। हाँ, का ये तो पतोहिया? अरे तो पतोहिया, साड़ी वाड़ी पहन ले कि ऐसे चली जाबे समीज सलवार में? घर के अंदर पहनत रहू ठीक है, बाहर ना निकरो भाई। अच्छा बुढ़ऊ, बिना चश्मे तोहरे इतना देखात है ना, समीज सलवार में देख लो, पूरा देहिया तोपा है। अब सड़िया जब पहन लियो तो पेटवो देखाई, पिठियो देखाई, समझा? जौने पर्दा है ओका नाई पहनवइया, जौने नाई पर्दा ओका पहनवइया। हमें रोको ना, हमें जाए दो। अरे तो पतोहिया, बम्बई से ती लड़को को लगा फोनवा लगा के हमरे पूछे रहे कि वैसे चली जात है। महतारी हमार चोटान ही, पूछी केहू और से? हमार महतारी हमें 9 महीना पेटे में राख के पैदा करे ही, सियाई पखिए ही, तो पूछे कैसे जरूरत है? तोहरे मेहरारू का हाथ गोड़ टूट जाए और तहार बेटवा कहूँ से आवे तो हमसे पूछ गई है, देर देर करत हो। ऐसे जैसे तू हो वैसे तहार माई रही हुई है, तब तू ऐसे ही बच जाती। नीक भे तूर दी साथ पतोहवन का। जाओ तू गयू, नहीं तू हमरो तूर देतू। हाय रे हमरी अम्मा, हाँ, आई गयू हमार बच्चा तू, आई गयू हमार बिटिया, आओ पकड़ के तू है भेंट ली हमार बहिनी। हाय रे हमार अम्मा, कलिनिया भौजैया कैसे तूरिस हथवा रे अम्मा? अरे कैसे तूरिस? जैसे फोनो में बताए रही, और कैसे कहूँ बदल के का पाला? वह बात कारण कह के तू दोहरावे लागियो। सही कहा, जैसे माई वैसे धिया, जैसे कांकर वैसे बिया। सारा डांठी मोटकी तू आपन सिखा डारिस बच्चा, और जैसे रही वैसे तिरजटा पैदा कई देस। अरे हमार बहिनी, बन्ने दुबराई गयू रे हमार बिटिया, कैसे दुबराई गयू हमार बहिनी? अरे अम्मा, बुढ़ावा तीन दाई खात है रे अम्मा, दोहरौनी नाय बचाए पावत कि खाए ली रे अम्मा। मरदू दिल्ली बम्बई धइली हाँ रे अम्मा, के खेलवा करे, अब नैहरे आइ गएन रे अम्मा, अब जाब नाय 4-6 महीना रे अम्मा। भाग तेरी के भाग जाई, हम नाय पगलाए जा। या बहिनी, अब सुधारे बैठ जा भेटी बहन। ये अम्मा, हेरी अखिया के बैग भर के समीज सलवार और अपन एक्सी मैक्सी कुल ले आए। अब 4-6 महीना रहब, जाब नाई। जब हमरे मर्दू दिल्ली बम्बई से कमा के आ जाइए, तब जाब यहाँ से हम। हाँ, एक दाई बनाओ खाना और बुढ़वा तीन दाई खात है, सबेरे, संझा, दोपहर। वन्ने दहिजरू का बुढ़ौतियो में ये दोहरौनी तेहरौनी चाही। तब हम दुबराब नाई? 4-6 किलो वजन और घट गया अम्मा हमार, देख कितनी मोट रहन। हाँ, हमार बच्चा हुए तो कही हमार पुतहु तू दुबराई गई। अब कहाँ ही हमार डैनिया भौजैया रे अम्मा? अच्छा, तो बिटिया आन ली। अरे वाह, हम तो कही था ना अम्मा कि ऐसन कर, एक ठो साजिश रचे आई, अब वैसे कर अपने पतोह के साथे। सही सही हाथ तूरे ही, अब तय उड़ाओ ना। अरे बाप, जाई हम अपने मर्दू बला के रंगे हाथ कानो कान सुनवाई, हमरे प्रति साजिश रच जात है। देखाए सुनाई दी ना, हमरे मर्दा विश्वासन करी। कवन साजिश हमार बहिनी? बता, बता, हम कुल करब। ओका बुजरी का हम तर फांसी डारब। देखो, सुनो, सुनो, ध्यान से सुनो। हाँ, हाँ, बोले दो पहले। सुन अम्मा, सुन, कही था ना कि एक ठो बोतले मा मट्टी तेल लइका छिड़क ले पूरे दहिया में। ओकरे बाद खूब जोर जोर गुहार लगा, कह दे, "अरे मोरी मैया," जैसे करनवा करा ले, "हमार पतोहिया हमा जराई के मारी डारे चाहती रे दादा रे दादा।" खूब जोरे जोरे गुहार लगाए, गाँव भरे में सुनाए। अब गाँव का मनई जान जाए कि हो देखो, बेचारो मटका का उनका पतोहिया मट्टी तेल छिड़क के जारे जात रही। बस इतने कह देबे ना तो गाँव भर वैसे कहीं निकाल दे, इसने पतोह का करबू, जौन जान माल का खतरा है जौन से। मने जे जाने पर माता रही, तोने पतोह के घर में राखी, अपने रास्ता साफ हो जाई अम्मा, गाँव भर में ये कह दिया खड़े खड़े। हाँ, हमार बहिनी, बहुत बढ़िया अकिल दे हमार बच्चा। सही माँ, अब हम ऐसा करा, उन्हें बुजरो कहीं से निकलवा के रहा, नहीं निकलवा के रहा तो असिल मटका हमार नाव नहीं। देखे, अब ये मोटका मट्टी तेल छिड़का है, तब हम इनका खबर ली। अब सुनी भाई, भाग चलो, नहीं देख लिया। हाँ हो, चलो। या अम्मा, हले, हले रे, ले, मट्टी तेला छिड़क ले ऊपरा। लाओ बहिनी, तू ही छिड़क दे ऊपरा। अच्छा, रुक जा, आई था। हाँ, छिड़क दिया ना अम्मा, अब चिल्ला जोर जोर, कारण कर। अब ही कैसे बहिनी, मचिसिया लाओ हेर के। हे हाँ, भुलाए गन, अच्छा बैठी रहो, लाई था। लेकिन तब तक करनवा करी, हम मचिसिया लाई था। हाँ, हाँ, ठीक है। जे गए तो लाई था। अब का होई हो, कहूँ माचिसिया बहिनिया पाए ना जा, सही मातरिया बरी जा हमार। तू टेंशन ना लियो, माचिस हम अपने ब्लाउज में धइल है, है के। देखा करो आगे हुआ काव काव है। अम्मा, माचिसिया तो नाई मिला था, बहुत हेरन। तब बहिनी कैसे ठीक आई? अच्छा सुन, त झूठे कारण का चिल्ला चिल्ला, जब लगा तोरे के पहुंची तो सुनबे करी, गन्हा था ये हमर टिक तेलवा। और अब हम हेरब, मिल जाए तो ठीक है। तो चिल्ला। हाय रे मोरी मैया रे, हाय रे मोरे दादा, हमारी कुलछड़ी पतोहिया अम्मा दादा रे। मट्टी तेलवा छिड़क के मारी डारा चाहती रे गाँव वालों, दौड़ो रे गौवा वाले, दुहाई रे दुहाई, बाहर आए बाहर लागो रे। मट्टी तेलवा छिड़क के हमारी पतोहिया हमके जरावती रे दादा। रुको, रुको, जरावत नाई ही, यही ब्लाउज में काड़ी धरे है। अब सही सही मचिस बारब तुहाँ। अरे अम्मा भाग रे, भाग भौजैया मचिसिया धरे रही। अरे अम्मा तोका सही सही बार दी रे, भाग। अरे बहिनी तो भाग हाली, तो भाग हाली, हम कूदी खटिया पर से। नहीं सही सही मचिसिया कड़िया फेंक दी दादा रे, बार के हमरे ऊपर फेंक दी। रहो ये कहाँ तक भगिया, आज कहाँ पीछा कर। अब मचिसी काड़ी बार के इनके ऊपर बहाई दूर बस। अरे यार सही सही ना करो, खाली डरवाओ नहीं, मर जाई महतारी, बिना महतारी खोई जाओ। आज देखो खेतवा करिया माई दिया भागत ही। लाओ हमहू दौरी, तू दौड़ो हो। जब जब बारी के फेंकता है तोरे ऊपर हम। अरे बापू, अरे दादा यो, हे झिनको बापा, हमें बचा लो दादा, बचा लो, नहीं तो मचिसिया बारी के हमरे ऊपर फेंक दी तो हम जर बर जावे रे दादा। अरे ये कवन नवा ड्रामा होइगा? अरे पतोहिया तोका समझाए रहे, तोरे अकिल ठिकाने ना आई, अरे तो जरा मार डर गई। काहे जरा मारे डारे जाते? अरे बापा, ये भौजी, अब ना डरा, हमरे लोग आई, रुको, रुको ही। अरे बापा, अरे अम्मा, अम्मा यो बहिनी मिलकर जौन ना करा डारा तौन। अच्छा पहले शांति से खड़ा हो सब, तब बताओ अम्मा का भाई। बप्पा हो, हम बताई था, ये जौन तोहरे ये कुलतारन बिटिया आई, जका आन लई है लवलवाई के, इनके दोनों जनी तोहरे घुस के बाद जानत हो का साजिश करी। ये जौन बहिनी आई, हमरे ननदियो सगल को, ये सिखावत का हुई, कहती है, "अम्मा, एक ठो साजिश सोच के चली रहन।" तो कही, "कवन साजिश बहिनी?" तो कहती कि "ते दहिया भरे में अपने मट्टी के तेल छिड़क ले, ओकरे बाद माचिस से तनी भर लुक्का बार के गाँव भरे में गुहार लगा चिल्ला कि हाय रे ददई पतोहिया जरा मारी डारत ही रे बपई, गुहार लागो, गुहार लागो, गाँव वाले गुहार लागो।" बस हम इतना जब सुनेन तो हम गएन बोतलवा के मिट्टी के तेलो में आधा पानी मिलाई दिहन कि जोने अगर ये माचिस वाचिस बरबो करे अपने आप का तो सुद्धे जरे ना। ओकरे बाद गएन फिर वहाँ माचिस का काड़ी उठाए के अपने ब्लाउज में खोस लिहन। अब जब ये गई माई इनके, जौन सगल को बिटिया है, माचिस हेरे तो आई कही कि अम्मा, माचिसिया नाई मिला, और मट्टी के तेलवा तो पनिया वाला इनके ऊपर छिड़की, आधा गन्हात रहा, आधा महकत रहा, काहे से मिलाए रहन ओमा हम पानी। हाँ बप्पा, और ये गई हमसे कही ई बात कि दोनों जनी साजिश रचत ही और अम्मा के ऊपर जात ही माटी के तेल छिड़के, ओकरे बाद माचिस लेके बरिहैं मन है। चलो सुनो, चलो सुनो। तो मने सुनेन हमहूँ अपने कान से, तो मने इनके दिमाग पुरवा, ये कही अब्बे जो तो सही सही मट्टी के तेलवा छिड़क लिहैं और भूल चूक से माचिस के किलिया इनके ऊपर पहुंच जाए तो बर के मर जइहैं। तो ये दौड़ के गई, आधा बोतल खनिया के वहाँ पानी मिलाई और झट से माचिस के काड़ी लुकवाई ली अपने ब्लाउज में। और जब बहिनी गई हेरे माचिस तो वो पइबे नहीं किहीं। अरे भाई, कहाँ रे हो? इनका मेहरारू ब्लाउजी में माचिस लेनी हाथ में लेके पीछे पीछे दौड़त रही, कही रहो, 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 हम बार के तोहरे ऊपर फेंकी तब बरबू फार बार। चाहे पूछ ले बिटिया, जान बचा के ही बार भागी ना हुए, तोहरे लोग मिलते हो ना तो इन्हन दूरवे से लुकवा बार के ऊपर फेंक देता माचिसिया। पकड़ लिए सड़िया भसम हो जाइत। ये क्या कहानी तोहरे घर का रहत है निरहू भैया? अरे हम अरे तू हंसत हो, हमारे गुस्सा मना कहा था कि सही भसम कइ दी हम। अरे तो बप्पा जो तो मिला ना होते आज, तो का पता इसे खिलवारे खिलवारे में हम सही मचिसिया बार दी तो ऊपर फेंकी तो आधा जरिन जाती, पूरा तो नहीं जाती, कहाँ से असली मट्टी तेल रही गरा मिला रहा पानी, लेकिन भसम तो होती कहूँ को ना कहूँ, झौंस तो उठबे करती अच्छे। करे बहिनी, तो का ही कुल कत्ती बोलाए रहन रे, तो साजिश रचाया है, मने घरा भर के हथकड़ी लगवाए देबे था। तो असे आपन घर तो संभरते ना है, हमार घर संभारे चली आए। बप्पा हो, हमें माफी दे दियो। महतारी दुख देखा ना आएगा, तो हम सोचे नहीं कि ऐसन भौजाई रहे कौन फायदा है। तो ऐसन कुछ रचना रचन कि अम्मा अगर अपने आप का जरावे लगी है तो गाँव भर ये बुझाई है, हाली से बुझाइबे करस तब जैसे अम्मा गोहरिया लगावत। ओकरे बाद सब कहा ऐसन पतोह निकाल दो घर से, तो रहियो साफ हो जात, गाँव गड़ी कहीं निकारी उठती, अपने लोग के ऊपर कलंक ना लागत। वाह रे बिटिया वाह, मने तब तक वो भसम हो जाती जब तक गौवा भर बुझावे पहुँचता। मने मोटका जाने थी, पतोहे के नाते बची हुआ है आज। बेचारी मट्टी के तेलों में पानी मिला दीस कि अम्मा हमरे जो भूल चूक से माचिस वाचिस ऊपर परबो करे को फिनगा तो जरस बची जान। और ऐसने पतोहे तू घर से निकाले का रही मोटका। अरे मारी तो तार बिटियावा डारत सगल की तुहा। हाँ, भले जानो पतोहे के बुद्धिमानी से बची गई। हे हमार पतोहिया, हमें माफी दे दे। आज हमार आँख खुल गया हमार पतोहिया। अरे तार खुला कहाँ है, पहले से ढेर बंद है। भौजी हमहूँ माफी दे दे, तोहरे बदौलत हमार महतारी बची ही कि जौने से हमार नैहर बरकरार रही। नहीं तो जौन गुन तू लगाए रही हुई कि माई मरिन जाती। आज के तारीख से पतोहे से नीक से बोले हो, जब पतोहिया से नीक से बोलबू तो पतोहिया केतनो बज्जातिन लड़ाका रही तो इतना जरूर सोची कि हमार ससुइया हर घड़ी हमसे प्रेम से बोले ली बेचारी। का करे हम दुख पाप ले ऊपर, ला हमहू ऐसे प्रेम से बोली जैसे प्रेम से बोलत ही। लेकिन जब प्रेम से बोला सास लोग तब ना, अरे हमार पतोहिया हम प्रेम से बोलब।